आज हम जाबे ना घरे भैया बाबू, आज हम जाबे ना। आज इनके जौन कुल चढ़ा बाटे भूत इनके सर पे, इनका कुल उतारे के बाटे। पुरबहिया के जौन चक्कर में पड़ा है, इनके चक्कर कुल उतार लियई हम। आज जतवाई जइहें तो आज उनका खैर नाई बाटे। आज जौन गायब रहत है दिन के दिन पुरबहिया के साथे, कहूँ यह गन्ना पकड़ात है, कहूँ वह गन्ना पकड़ात है, कहूँ वह खेते, कहूँ वह बागी। आज उनके इज्जतिया बनाई देई हम बनमरियो के, दहिजरू के पुतऊ के, उछिनगाड़ू के। इहौ नाई कि जाई वही अपने माई के लगा लइके रही, शादी बियाह कइली पुरबहिया से। वही के चक्कर में जब उहे पसंदी भैया बाबू, तो हम छोड़ नाई देवे के चाही। कौन जरूरी बाटे हम्मे रखे के? लेकिन ई बनवरिया नाई मानी, ओकर पीछा ना छोड़ी, जानियो। एक बात बताओ मटकी, तोका के कहिस है घरा में से चले आवे खेतवा में, आय? मड़ैया वाले घरा पे के कहिस है आवे के, आय? हमें खोजै ते चल दियत है हरदम, तो दिमाग खराब बा, पुरबहिया, पुरबहिया रटे रहत है। चुप्पे चाप रहे, यहाँ से चला जाओ हमरे लगा से। समझ में आए कि नाई? जा वहीं पुरबहिया भतार काटी के लइके रहा वहीं, हमरे लगे ना आओ। हम घरे वरे ना जाबे, यहीं रहब अब हम, यहीं बनाइब खाबा लगा में। का रे मटकी, ते कैसे अलगे होबे हमसे? और केहू होत तो बतियो अलग रहा। बेटवा पतोह हइये नाई हइन, गई हइन दिल्ली वनके लोग, त हमसे त अलगे रहबे। चल चल, इज्जत से मोटकी घरा चल चल। मैं नाई जाब घरे, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, चाहे जौन हुई जाई, नाई जाब। जाते हो नहीं जाओ, पुरबहिया के बलाए लाओ, लियाए के रहो घरा, कौन जरूरी बा हमें जाए के? देख ले मोटकी, अब तैं ढेर बोलत है, इतना कही त है ना, उतना सुन। नाई सुनब, नाई सुनब, जौन करे के होई कई लिहो। रुक जा, तोर इज्जत बनाई देई हम मटकी भैंसिया। फिर झगड़ा करबे, फिर पुरबहिया कुछ कहबे, फिर झगड़ा करबे रे मोटकी भैंसिया गदहिया, बोल। फिर नाई मानत ही, फिर कहत ही पुरबहिया, फिर कहबे पुरबहिया ले, फिर कहबे। अब मजा आए, ऐसे चाही। बहुत हमरे चक्कर में मटका गदहिया भैंसिया रहा थी। अरे दादा हो, अब छोड़ दे झिनकू के पप्पा, अब नाई कुछ कहब तू का। अरे दादा, अँखिया अँखिया फूट जाई हमार मुड़वा उड़वा, अरे बाप हो। हे झिनकू के बप्पा, अच्छा छोड़ दियो, जाए दियो, कहाई दियो जौन जे कही लिए। अरे मैया हो, अँखिया फूटी गए बाटे। चल मटकी चल, अब चल तोर दवाई आन दी, चल। ते ही लपटियान रहत है ना, तो इहे भाई तोर, चल।